एक बात है, मेहररुआ हमार बोले चाहे जौन, चइवा बहुत नीक बनावत थी। और ठीक है? हाँ, ठीक है। पियो चइवा। पियन तो। बिटिवे खेलत ही फदिल्ला में, इनके नमवा लिखाए जो कहूँ। यहिया नहरिया पर गंगाराम वाले स्कूल में लिखाई देती हूँ, ना जाए पढ़े। तू तो यही कहबो कि गंगाराम वाले। देखो, प्राइमरी स्कूलिया है, वहमा लिखाई दो। अरे, गौवा वाले स्कूलिया मा, वहमा ड्रेस मिलत है, कापी किताब मिलत है, जूता मिलत है, 1100 रुपया सुना है आवत है। तो लिखाई दो, जैसे हुआँ पढ़े, तैसे हियाँ पढ़िहैं। अब लिखाई दी कि लिखाई दियो? हमें कहूँ जाए के है, हम ना लिखाई पइबे। तुम चली जाओ। अतिथि हमारे बीच में, स्वागत है, स्वागत है। अतिथि हमारे बीच में, स्वागत है श्रीमान का। अतिथि हमारे बीच में। हम आदरणीय श्री शुक्ला जी का, आप जिला पंचायत सदस्य हैं असदा से, हम इस प्रोग्राम में स्वागत करते हैं और व्यक्त करते हैं। बैठ जाए बच्चे। फिर से, फिर से।